खरियो का होए तब? खरियो खाबा, कोरावइ लगबा। अरे भाई। 89, इला पर 89। कैसे पर 89 रे? अरे सरदार, पर 89 मिलत रहे। हम ये सपाट मारत है, पर 89 करवा चौथ लेके आए हैं। चल फिर से। 1, 2, 30, 32, 33, 99, 98, 11, 2000, सरदार, सरदार, सरदार। 3000, सरदार, सरदार। 4000। अरे तू ये सपाट मारता, कब्रिस्तान फिर मेला लागत है। मेला, मेला। ओ यार, सरदार कहूँ मेला ना देखे। मेला। मेला का, तोहे पकड़े बदे हम जाल बिछाए हैं। कौनो बात ना है। हम सबे चलब, पूरा जाल उठाए के ले आउब। हैं? ओका मछरी मारे के होए। हाँ सरदार, ई सही कहा। हाँ। लेकिन जाल बिछावे के ना है, तोहे पकड़े के प्लान उन्हन करत हैं। हमरे ई ना समझ में आवत है। हाँ? उन्हन प्लान बनाएन कैसे? प्लान? हम तो रूपक छेड़े रहे। कहाँ है रूपा? रूपा? रूपवा तो मेलवा लगवावत है। हम तो चूतिया बना के निकल गई छोरी। हाँ। निकल गई। सरदार, सरदार, हैं? संकटक में रहुओ तोहरे के हम सरसों पारत है। सरसों पारत है? हाँ। लेकिन हमरे पास खेतवा ही नहीं है। अरे, उ जौन पट्टवा पाए रहा सरदार, लेकिन उ तो मशीनी चलत है। अरे, उ पट्टा ना है मशीनी वाला, खेतवा, खेतवा। अरे, जौन गोड़त गोड़त हथवा चली गई। ओ my God, ना, नखड़ू प्रधान जौन पट्टवा दे रहन, भुलाई गया का? हाँ। एक तो सरसों बोआया, तीनों मिले से गोड़वाई के। हाथे में देखता झलका निकरिए, कहा मटन मच्छी बनाउब, तोहन खियाउब, ना? हाँ, कहत रहे। और लिया गए पियासी मछरी सरी हुई फ्राई करो, और तेल देबे न करबे। जौन तोका सरसइये दे रहे, ओका का कहे? सरसइये दे रहे सरदार, मुन्नू की पर आवई। का भा? 10 किलो सरसई दे रहा हूँ मैं, 3.5 किलो तेलवई देहन हम। और कितना देहन? लेकिन तेलवा देहन सरदार, ओकर साथ हम पापड़ देहन, टेढ़े टेढ़े से। अरे सारे, उ खरी है, ओका खाबा सराऊ मर गया बा। हाँ? तब का? लेकिन सरदार, उ का होए तब? अरे सारे, ओमे गर्मी बहुत होत है। गर्मी होत है? ओका खाबा कोरावे लगबे। लेकिन सरदार, हम अकेले ना कोराउब, सीधा सीधा बात बाटे। अरे तू लिया यार, तुहन कोराउबा, के कोराए? नहीं, सब जने मिल कोरावे के पड़े। अच्छा, एक काम कर सकते। का? लेके वापस कर। मुन्नू के? और का? सर। वापस कइ दे, वापस कइ खैनी लेके आओ। खैनी ले, बीड़ी पीबे? अरे बीड़ी से दमा होइ जाए। अरे सुन बे, हे भैया, रुका रहा, रुका रहा। तू सरदार जी, संकटक में हरुआ कुल सरसइये उपारे जाता ही, कच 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 कर रहा हो, सरसइये कुल साफ कइ देत ही, खरी मरी की बात करा सबके। एक काम कर। का? रूपा की इज्जत बाद में लूटा जाए। तब? पहले वह औरत की इज्जत लूटा जाए। हाँ, सही कहा था सरदार। चला, चलो। चला सरदार। चलो, सरसों उपारे। चलो। चला। चला। अगवा चलबे। ओ सरदार, रूपक चड्ढी पहिने लाग है का तू? हाँ, रूपा ही है। उनके याद में? और का, पागल होइ गए हम। अरे तो पैसे वैसे ले यार, सुरती उरती खियउबे। पगलान है का यार? का यार? अपने देश में तीन खान है। हाँ, तो का करी खान ले चाटी? सलमान खान, शाहरुख खान, हाँ। आमिर खान। हाँ, तब? तीनों खान सुधार ले ले। हाँ। माला माल होइ जाए और खाना खान होइ जाए। अच्छा। चला। चला। और समझ के ला, संकटा का रहती है ना, जब सरसइया ऊपर पे मस्कत मुँह ती मारबा। चला। नदी के गाड़ी चला गा, फोन ना लगाई सकता। अब लगावता, जिया तई मरा तई। देखता खेते में आई आई, अब खट खट मर जाता दूसरे खेते में आई आई। एक तो डब्बा मोबाइल दे दे, हमारा कहा पटक दे, फूट जाए। तब नदी के गाड़ू, तोरे कमाई में आग लग जाए। पगार ना मिलते है ना, लॉकडाउन लगा बा। नदी के गाड़ू कहत रहे, "जिन जा, जिन जा, यही दू रोटी जवन खाब, वही खियाऊ, तब तो नाही। जा भेई मंगा दे, भेई दे दे।" और उनका टचा वाली मोबाइल ये कहिए देवा उनका। गुज्जर के खेते में आई हम देखत है, सरसों उरसों खोटे कुछ भैंसी खियाई देई। पता नहीं बा गुज्जरवा हुआ आई जाए तो हो जाए लोचा। हाँ, कहिए भेजबा? जल्दी कह दिहे नदी गाड़ू हो। बताई तोहरे डब्बा मोबाइल में आग लागे जर जाए। हाँ, देखा तो लबलबहा बहिन खरीद ले है यहीं। के चावड़ा के मोबाइल खरीदे, हम ओप्पो के मोबाइल चाहे टच वाली। हाँ, बताई दिए तही। एक तो नई नवेली दुलहिन नहीं हमें भेज दे यहाँ खेते में ही है। जा यही करा, वो करा। यही सब घटक मेहरारू। एक मिनट, एक मिनट रुक जा, चकन्नी के आई बैठ। ई हईन रूपा। ए सरदार, रूपा ना, संगठक मेहरारू हन, रूपा के प्यार में एकदम पागल हो गया है का तू? तुन्हन कुल मिला पागल हा। के आ भैया हमरे तू? जान में रूपा ही है। के आ भैया? के हो मलकिन? अरे हाँ, अरे इज्जत लूटे बदे कहे चलते, इज्जत लूटे बदे करब, ये माफी मांगत है, अपन घर बसावत है का? एक काम करा। का? एक दबोच ले। अरे? क्या है नदी गाड़े है? छोड़ दिया ना है तो नदी गाड़ा देखा मारत है। ला सरदार, ला सरदार, पकड़ा। बंदूक पकड़। नदी गाड़े। ले आओ। हमरी रूपा। चल यार। हैं? सरदार जी को। नदी गाड़ू नहीं थे। तोसी नीमन मार मनसेधू बा। ओ कैसे मुट्ठी में लहराई थे। अगर कही तिही बैठ, तिही बैठा रहे 2-2 घंटा। हम तोहार हाथ छुअब रूपा। हाथ छुई नदी गाड़ू, हाथ छुए तो बताई थे। ई चप्पल निकाल के मारा, नदी गाड़ू ही कुल मेहरारू देखिए तो हाथ। ई तो हमरी इज्जत ही नहीं करत बा। नदी गाड़ू कौनो इज्जत तोहार नहीं कर सरदार। मुझे है नदी गाड़ू ना कोला ना आई है। रूपा! देखा क्या कहले हो तो चल नदी गाड़े। मनबे न तई, मारब कहीं पड़ाका नदी गाड़ू। दोबारा देखा चप्पलन से मारब। अगर खानू नहीं तो देखा जाए ताका ही है। घायल कर डाली छोरी। लेकिन सरदार गई छोरी, चली गई ना। चूतिया बना डाला छोरी ने। लेकिन ये सरसैया उपारे जौन लई नहीं गई बाटे, भाई के जान लई जाए। अरे, हाँ? तब तो सरदार के हम के हूँ मलकिन। हाँ। डरा गए, डांट में डरा गए। इज्जत देला। जैसे कहावत ना, हर देख के हक दे, भूसा देख कनंद। तो हम बहुत ज्यादा बोलत है। हाँ, बोला है ज्यादा। एक कहावत हम सुनाई दी तो है, सरदार केहू के देख के हैरान जिन हुआ, केहू के देख के हैरान जिन हुआ, और रूपा जैसे हजार मिलही परेशान जिन हुआ। समझत है? क्या दम है यार। एक मार कहा तई सुधर गया, इज्जत लूटब छोड़ दे। का इज्जत तो परंपरा है, प्रतिष्ठान है भाई। हाँ? वो तो लूटना पड़ेगा। हाँ, चला, सरदार, निकली, चला, चला, चला। चला सरदार। चला सरदार, कुछ मुर्गा सुर्गा बनावा, चला। तब दूसर जुगाड़ देखा जाए। अरे, का मुर्गा खावा, सड़ा खियाई दे। हाँ? सड़ा खियाई दे। नहीं, बकरा आज बने मुर्गा। चल, चला। भैया रे नमस्कार, प्रणाम, सलाम बा भैया रेन के। जैसे कि भैया चैनल का नाम हमरे मालूम है आपके। ठीक है भैया। का हो मलकिन? नदी गाड़ू मारा एक हाथ, मलकिन कहा था? हाँ भाई सोनू। ये यार, यही ना भाई। भैया रे नमस्कार। भैया रे, हमारे चैनल का नाम भैया सुन ले, सोनू कॉमेडी लाइव, ठीक है? चैनल भैया सब्सक्राइब कर ले और वीडियो देखा भाई, अच्छा लागे कमेंट किहे और लाइक किहे और ढेर सारा शेयर किहे भाई हरे, ठीक और है? जेका जरूरत पड़े भाई साहब, बेल आइकन मेहरारू दे देबे। मारब नदी गाड़ू ठीक हो भैया, जाए। ई दुल्हन फ्री पे भैया, अगर जेका ले जाए खोज। ले जा। ले जा आराम से। ठीक है? भैया, 32-36 कमर है एकर, एकर समझ लीजिए। वीडियो भैया ज्यादा से ज्यादा देखा, ज्यादा से ज्यादा शेयर किहे भैया, ऐसे धन्यवाद। प्यार दुलार बनाए रहा जब भाई।